ए बहन, ऐसे कौनो गाय लेके गए? हाँ, ऐसे लेके गए, मरता है। मरता है? हाँ। तो पंडित बहुत मुरहा होत है। सुबेरे फोन किया वही तो कहने कि होम ले आओ, अगियाल ले आओ, पान के पाता ले आओ, लेकिन लकड़ी लावे के ना बताए ने। बतिया तो तू सही कहा, तू तीन शंख ही गए, चौथा शंख बह ही गई, लकड़ी पहुँचबे न करी। अरे। गम्बे पोकई भाई। का हो सुक्खा? अरे यार, हमार पता नहीं काहे 4-5 दिन से आँख बहुत गड़त है। लियो, कई लियो बात, जब 8 बजत है, तैसा निकल लिया था झोरा झंडी लइके, पता नहीं कहाँ जात हो, रात भर जागत हो तो आँख न गड़ी। नहीं, नहीं, सही कहत हो। और सुनो, आज चलबो देखे कहूँ? अरे, चले वाली कौन बात है, हम तो रोज जाए थे नर्सरिया पे हो। नर्सरिया पे जात हो? तब और का? अरे, कौनो बढ़िया चीज होत है, नाच बाजा तो नहीं होत है? नाच बाजा होत है, बीएलपी वीडियो वाले आवत है, पिक्चर बनावत है। अरे भैया, बीएलपी वाले आवत है? और का, बीएलपी वीडियो लोकगीत। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया वीडियो बनावत है, हम तो उनका फैन हन। हमहू चला जाई थे, कहूँ कि एक सीन हमरा आई जाए। अच्छा? यही पाए तो रोज जाई थे, रोज एक सीन आवत है। नहीं, नहीं, ठीक है। अब वीडियो जैसे गम से आवत है, वीडियो तुरंते हम सर्च मारित है, बीएलपी वीडियो लोकगीत, ऊपरे हमहू आई जाई थे तुरंते। अच्छा। चाय पानी पिया दिए थे, नहीं ना? अच्छा, अच्छा। कि हमरा तनी आई जाए सीनिया। और सुनो ये। हाँ। पूजा पाठ करवावत हो कि वैसे निकर जात हो? पूजा के नाम ना लिया यार, एक दिन अनाउंस करवाए दिया कि पूजा, पूजा। अब बताओ, यही मेरे काम करे के चाहिए, अइबे ना किहन यार निकर के। ए, तू बहुत चूतिया आदमी हो, तू बात समझत नहीं हो। हमार कहे के मतलब है पूजा पाठ। हाँ, त पाठो के यहाँ कहाँ यार, उन्हों के नाम जाना था, 10 रुपया खर्चा कइ के बोलवाए, लेकिन उन्हों ना निकर के आई। आरती भैया, आरती, हाँ। आरती करवावत हो? ना, बात तो सही कहे यार। एक ठो जोकर आवा है, वसे हम कहन कि आरती के नावे लॉन्च कराओ, कही दीस, लेकिन उनके इतना घमंड होइगा है कि निकर के मिले ना आइन हमसे यार, कि मूंगफली खाए ली, बताओ। तू बहुत, बहुत चूतिया आदमी है, तुका हम के समझाई? पूजा पाठ, प्रसाद और साथ खाए तब तो आवत हो। ए, लियो, कह लियो बात, सिंपल भाषा में बताए थे कि प्रसाद ना खात हो, प्रसाद तो रोज मिलत है भैया। तो उहै कहे के मतलब हमार है। और सुनो, हाँ। ऐसे जितना दूर दूर तक है, कहूँ के प्रसाद हम छोड़ी नहीं है, सब जगह प्रसाद आरती लेके तब हम आई थे। नहीं भैया, तब का है कि हम बनर चटवा जाई थे, उहों लिए थे, और नर्सरियों में ले लिए थे, गउँवा में यहाँ कहियो कहियो पहुँच जाई थे। यही पाए तो हमें लेट हो जात है, 1-1 बज जात है, 1-1, 2-2। तू पेटहा आदमी हो यार। ए, वाह, तू लवा खड़ा है यार। अरे, हाँ, चलो मिल लीन जाए, मिल लीन जाए, सिविल इंजीनियर के तैयारी कर। अरे भैया अतुल, का हाल है हो? अरे अभी 4 साल बाद इंजीनियर के कोर्स कइके आएन है। अब पंडित पठा दीन है लकड़ी हेरे, अच्छा। तीन बगिया हेर चुकेन है, चौथे बगिया में लकड़िए नहीं मिला। अरे नहीं जाना तो पंडित बहुत मुरहा होत है। सुबेरे फोन किया वही तो कहने कि होम ले आओ, अगियाल ले आओ, पान के पाता ले आओ, लेकिन लकड़ी लावे के ना बताए ने। बतिया तो तू सही कहा, तू तीन शंख ही गए, चौथा शंख बह ही गई, लकड़ी पहुँचबे न करी। अरे बहुत मुरहा होत है यार, अब पंडित का यही मेर करे के चाहिए बाबू, बताओ। नहीं, यही मेर कहाँ करे के चाहिए? अब दक्षिणा देबो 21 रुपया तो लेबे न करिए, तो 151 मंगी है। तब सुनो बाबू, कौनो पूजा पाठ करवावत हो का? हाँ, हाँ, ये नौकरिया के लिए। अरे भैया, भला होई जात है हो। होई सकत है, होई जाए। काल हमरे यार। हमरे काल करवावा जाई। और सुनो, जौन झुरन का पेड़ है नहीं, पूरे होम करवाई दिया जाए। पूरे का करवाई और सुनो, ये सिविल इंजीनियरिंग की तैयारी करत है, हमरे सबका चपरसिया वाला मिल जाई। नहीं, नहीं, सही कहा था। सरकारी नौकरी तो रही घर में। सरकारी नौकरी तो नौकरी हुआ था, चाहे 1 रुपया का हुआ है। अब 6 साल है ये, कुछ हुआ ना इंजीनियर में। अरे बाबू, लेकिन ठीक सुना है, सुना है भैया कि कुल फाइनल होइगा। अरे नमो। अब जानो पोस्टिंग वोस्टिंग होए वाला है। अरे सब अफवाह उड़ा अरे वो बतावा रहा यार, राजसवा। अरे राजसवा तो बतावता रहा, विक्रमवा बतावत रहा। नहीं, नहीं, सही अपना ससुरऊ पढ़े ना, इंटर पढ़ के भाग गए और दूसरे के मजा लिया था। मजा लिया था। फलाने नौकरिया नहीं पावत है। और सुनो, कौनो कहा तो कंपनी में गए रहा। अरे, फंसी गए, नहीं जान पाए, फोन लगा के बुलावत रहे। हम कहन ना जाए पाए भैया, हम यहाँ नून रोटी खाई था, वही में यहाँ काम चलाई लेब, हम नौकरी के चक्कर में ना आए। करब नौकरी तो सरकारी करब हो। नहीं, नहीं, सही कहा था। अरे। सरकार के गुलाम रहब कि सबके गुलाम रहब? बाबू। कम से कम हमें डिग्रिया तो मिल गए 6 साल में। ना, बात सही कहा। सही है बाबू। नहीं, अतुल में ई बात है। पढ़ाई में पहले से तेज रहे। हाँ, तेज रहा। शुरू में ये जाना ना है, 10 का एक बाजी दीस ना है, तू तो दिया है 10 का। तू नहीं दिया भाई? बे, हम कहाँ दे? दो ही बाजी दिया, मैं झूठ ना बोला। ना, एक बाजी, झूठ ना बोलो। अरे भाई, हमार मैथ में 100 में 100 नंबर रहा। अब बाबू। बेइज्जती ना करो यार, चलो अच्छा चला जात है। चलो। जा लकड़िया लै लेव, नाहीं पंडित जानत हो, शंखवा करवाइबो ना करिए वैसे। अब पचवा पूर हो जाए, यहीं रह जाबो, जाओ। जा, जा, जा। गम्बे पोकई भाई। का हो? एक ठो बात कही तो रिसियाबो तो ना? अरे आज तक नाहीं रिसियान, तब काहे रिसियाई जाबे? तो सुना ये। हाँ। रतिया के तो चलबे करबो। त मने रोज जाइत है, तुमका शुरू में बताइ दियन कि हम डेली जाइत है। तब एक काम करो, हमहू का लिए चलेव। यार तोरे मोटरसाइकिल है, बाप तोहार मोटरसाइकिल लाई दिहिस भैंस बेच के, वका लइके जा, हमरे पीछे काहे पड़ा है? तू बहुत चूतिया आदमी हो। अब 70 किलोमीटर यहाँ से पड़त है, तब तोहरो गाड़ी जाए, हमरो गाड़ी जाए, तोहरो उतने पैसा खर्च होई, हमरो होई। और तोहरे सथवा चला चलत तो कुल बच जाई। तो बहुत बड़ा हरामी आदमी हो यार। ई बताओ, तेल नाहीं है तो पहले न कही थे कि तेल नाहीं है भैया, हमहू लिहा चलो, तब गोल गोल घुमावत हो। चलो, चलो, चलो। चलित तो है, गाड़ी हमार रही, तेल के व्यवस्था तू करो, ना हुए तो कहूँ हाथ साफ करो, और चाहे कुछ बेचो बिकिनो, चलो। हम का नाहीं जानी, चलो। तेल तू ही अच्छा, चलो, भरावे के। चलो, अब होइन जाई व्यवस्था। हाँ, अब बप्पा तोहरे मरतो है, इस गाड़ी नाहीं देत है चलो, तुमका। चलो। ठीक है। चलो। व्यवस्था होइगा। अरे व्यवस्था का, ई रस्ता में साइकिल कवन खड़ा कइ दिहिस यार? जेकरा नाहीं बिलगात है, तहसन नाहीं है, बताओ। चूतिया हो, अतना तेज चिल्लाए कौनो जरूरी है? तब का भा हो? हमें लागत है बगियो में बीनत है, तू लोग के साइकिलिया हुआ, सुनो। तो कैसे जान गए तू लोग साइकिलिया हुआ यार? कहूँ ये पर ठप्पा मारा है? मैंने सही कहा तो उलावा रहा, पैडिल लाग रहा है, मैं पैडिल नाहीं है। सुनो, हम तो कहते सरकाई दियो, लई चला जाए अपन, 1500 से 2000 तक तो मिलबे करी, 500-500 जेबी में रखा जाए और रस्ता का खर्चा और तेल का पैसा निकल जाई। बेवरता चलत है भैया, हम ना बेचे बिकनब, तू ही बेच के लाओ, गाड़ी तो लइन चलब यार हम, तेल तुमका भरवावे के, और व्यवस्था हुआ तब 1 रुपया ना दे पाए, खाली तेल के पैसा दिया। अरे, काहे, एक व्यवस्था ना करवाई? चलो, ये उधर तू पकड़ो, इधर हम पकड़ी। चलो, तू ढकेलो, ढकेलो। बेचे लेकिन तू ही जाबो, एका समझ लियो। तू ढकेलबो। रहरम बेच दिहो यार, ऐसी ना बेचो, नाहीं तो नैनगर वाले बहुत मरिहैं। सही कहा, तू चेटी नंबरवा लिखे रखे हुए, पढ़ाई में बहुत तेज रहा। अरे, छोड़। काहे से एमा नंबर प्लेट लाग है तो नाहीं। उठाओ, उठाओ, उठाओ। चलो। अरे, वकई हुई यार, तो कह दिया जाए कि आवा जात है नैनगर से। चलो। अरे, कौन हुआ हमार साइकिलिया ले जात है हो? रुको, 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 रुको। चलो। ए, रुको। जब आवत है यार, अरे, रुको। कौन हुआ रे हमार साइकिलिया ले जात है? कौन हुआ है? अरे। अरे, तो ही हुआ, गम्बे पोकई। अरे, अतुल हुआ है यार। अरे। नाहीं जानत हो, एमन हवा नाहीं रहा, कहेन रहरा से सुनो, सुनो, छोड़ो, छोड़ो, सुन, पहले बतिया था, सुन। तू आया हुआ है वहीं 10 दिन का कत्ती, और तुमका तो दुकान पता ना हुई, तो यही कहा कि हम दुई जने कि हवा बेचारे में कम है, चली डलाई दी। तो हवैया तो है भैया, महन। अगवा वाले में कम है। अरे, अगवा वाले में तो है। यार, अरे, ई 12 पास कह के ये सब करबो, चोरी चकारी। अरे, नाहीं जानत हो यार, पेंडलिया नाहीं रहा, हमरा कहन पैसा ना होए, बेचारा पड़ा था तो कुछ मदद कर दिया जाए। ये पेंडल के दुकान करे हो? नैनगर से लगवावा जात भैया। हटो, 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 तू सब 12 पास के चोरी चकारी करो। चलो, अब रिपोर्ट लिखवाई थे। ए, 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 ई ना करो भैया, ए, मान जाओ यार। सही कहि दिया तू लोग हो। अरे, का कहि पाई यार, बहुत डरपोकना आदमी है। वो का आज से नाहीं जानते, बहुत दिन से जाने नहीं, नहीं, सही कहा तो शुरू में पड़ रहा अपने सबके साथ है तो। कौनो लड़कन का मारे खुआत रहा, योजना बनावा जा रहा तो डराई जात रहा, पीछे लग जात रहा। नहीं, नहीं, सही कहा तो। तो सुनो ये, हाँ। कौनो ऑफर तोहरे पास है? हमरे पास बहुत बड़ा ऑफर है। जाए जानत हो, जौन परतिया है वैसे खेतवा लगा अपने, हाँ। वही महिया लाए के गाय छोड़ दिया था, अब बैठ के बीड़ी, और सुट्टा मारत है। हाँ, ये सब करत है, फोने माल से बतुआत है। अब धान चर लिया थी गाय, वा देखो चरत ही, ठीक है? नहीं, नहीं, सही कहा तो। वका उठ पकड़ लिया, कहि दियो खेत हमार हुए, और तोरे हिम्मत हुई, तो आयो गाय छुड़वाई लियो। नहीं, नहीं, सही कहा तो। मुआवजा, और नहीं तो गाय भूल जाओ। चलो, समझे? चलो, चलो। चलो, समय नुकसान ना कर। चर लियो, चर लियो, का बिगवन है, ताकत है, चर लियो। चरो ही। नाहीं चरबो? नाहीं चरबो, आय? अरे चर लियो, चर लियो। अरे लड्डू मांगत हो? अरे नवरात्र चलत है, तोहीं खरीदे तो पुनिया बटुअरी है। मिल जाई, मिल जाई कल यहाँ तुम्हें। हाँ, मिल जाई। चर लियो आज घसिया, चर लियो। अरे चर लियो घसिया आज। अरे हमरे उतना हरामी आदमी ना पइबो। अब्बे चलब घरिया में बांध दिया और छड़पड़ा छड़पड़ा मरबो ही नहीं यहाँ। जो ना चरत नाहीं हो, इतना बढ़िया हरियर हरियर घास मिला है, चर लियो। नाहीं चरबो? गाय तो एकदम हमार अघाई गई, टनटना होइ गई। अरे वाह, ए छगड़ियो चर लिया, गाय जाए ठोके हन, दुइ चार ठो गन्नो में घुसरी। गाँव वाले बहुत बड़ा चूतिया आदमी है, न खेत देखे हैं, न बारी, धान गहूँ चराइ लीथन, लइके चल दीथन घरे। या, पकड़ गए, इन्हीं रोज करामात करत है। अब बताओ, इन्हें कौन जरूरी रहा, गन्ना में हाँक जात है, गाय अघवाए रहत है, अब गन्ना धान गहूँ चराए के बाद में परती चरावत है, सोचत है गाँव वाले चूतिया है एकदम। ए भैया, चुप रहो, न गइया हमार भाग गए ना, तो डड़हवा ले लियब। अब गाय जब साँड़ आई तब गाय जाबे करी, अब उधियाई दिया जाई साँड़ हमरे, जानन नाहीं हो, तोरे सब बहुत नुकसान करवाई दियो भाई। काल हरा रहन, जान लो बाबू, एक बोझ गन्ना पूरा निकाल के लइ गए हैं घरे। अब धनवो तो परती परा है। धनवो परती कि नहीं, सब चराइ खतम कइ दीन एकदम यार। छगड़ी वादे, वाह, चार छगड़ी अम्मन गन्नवा में यहाँ हली, बताओ। सुनबो बतिया हमार, तू आज इंसान हराई गयो। गन्नो में कि यार परती हम चराती गइया हमार। अरे हम छगड़ी बात करी थे, छगड़ी बात करी थे, छगड़िया के कहे तहान ना हुआ है? छगड़िया हमारी यहाँ चरतिया, देखो या गवैया ये हुए। सुनो, हम बताई। अब पियर की छगड़िया का है तहार हो, जौन राखे रहे हो? अरे यार, सुनो, सुनो, सुनो पहले। चली कैसे गए? ई नहीं कोई छगड़ी, ई नहीं कोई। सुनबो पहले हमार बतिया। कह दिया जाए कि लाओ पकड़ी हम तू। और ये जाए, कह दी जाओ छगड़िया हाँक लाओ, अब तो हाँक बवाए के बाद। ये हाँक ही जाए, बस निकाल लीन जाए। सही बात कहो, ई तो दिमाग में हलबे नहीं कि इस व्यवस्था होइगा। चलो। का हुआ भैया, फुसुर सुनो, फुसुर सुनो, लगाए हो? सुनबो? हाँ, बताओ। एक तो तहर धान और गन्ना चरावत है। अरे, बहुत नुकसान और छगड़ी हाँके है, अबहीं नाहीं जाते कि जाई हाँक लाई। गाय पकड़ी से जा छगड़ी। जा छगड़ी हाँको, जाओ, जाओ, जाओ। भैया, हेराई ना हमार। अरे, कहूँ यार, सोना चानी में हेराई जाए। बहुत बुरा मारत काहे ना ये का हो? तू जाओ यार, गाय के दियो। जाओ, हमरे पकड़े हन, पकड़ो, गाय पकड़ो। जाओ ही हमरे हन लइके आवो। अब पीछे ना ताको। तो हमार गइया लइके चला जाता। अरे तू जाबो यार, विश्वास नाहीं है, सोना चानी हुए कि हेराई जाए कि कहूँ लइके चला जा। समझावे में बाझो, चलो लइके तू। चलो का खड़ा, इधरिया चलो। इधर चलो, उधर। भाई, इधरिया है। इधरिया चलो, इधरिया चलो, ई शॉर्टकट है। चलो, चलो। चल, हट, हट। हाँ, तो। अरे। मर कहीं दिखाती। अरे, बहुत बुरा मारत थी। बहुत बुरा मारत थी। आराम से ले चला। अरे, चंद मिनट के काम है, अब वहीं ले चलो, नए नगर में पियत आओ। चला, बात तो मालिक बताइए। आया है। ये कोने जन में कोने जात ही? यहाँ से हुआ। चलो, अब बताइए। चली जाती गन्नम चरे तब न उनके धान चर लियो, अब्बे हम्मे मरिहे तब। अरे दादा, अरे दादा, अरे बाबा रे दादा, अरे दादा रे दादा, गइया हमार कहाँ गए? अरे दादा रे दादा, हम तो लूट गए। अरे दादा रे दादा, तोहरे चलती गए। आज चलो तो जबा करब आज, चलो आज तू, तोहर आज गटइये काटब, चलो आज, चलो आज तो कोई पूछ लीवा, दुइ चार दे दे बैठा है, चलो। ओ बहन, ऐसे कोनो गाय लेके गए? हाँ, ऐसे लेके गए, मरता है। मरता है? हाँ। लेके जाओ, चलो तार, तोरन चलते हमार ज्यादा दूर ना गए हुई है। जबा कही दे बात तू है। चलो तू आज, चलो ठहर, चलो कहीं तो ना सही है, मर जबी घलो में बहाई दे बब्बे। नहीं चलो, हाँ।